लागता कइ दिहे दीवाना, फोटो के चुमले रोजाना हो। मान लिए बाटे हमके पति, मान लिए बाटे हमके पति, पगली दिखावे अगरबत्ती। जीजी हो, कहाँ हो? अरे आ ललकी, अरे आओ, का भे रे दादा, आओ जल्दी से। अरे हमार जीजी हो, अरे जीजी हो, अरे हमार जीजी, तू सुनबू तो बेहोश हो जाबू हमार जीजी हो। जीजी हो, तू सुन लेबू जीजी, तू पगला जाबू हमार जीजी हो। अरे भक भतरा काटी, बताइबो करबे कि वैसे कहा ते पगला जाबे, हाँ? भतार काटा से डराई जात है, बता ना पावत है, मरी जात है बस। अरे हमार जीजी हो, डगरैया कैसे इतना कुल मूली परा बा जीजी हो। अरे हमार जीजी हो, इतना कुल मूली देख के हमरे बेहोशी छाई गे रहा, वही बेहोश हो गए जीजी, होश खबर नहीं रहा, जब उठी न तब आवत है दौड़े जीजी। हाँ, कहा थे ललकी, देख ना, ई खेत में बहुत मूली फरा है दादा। हाँ, हमारे जीजी हो, जाबो तो बेहोश हो जाबो जीजी। अरे बाप हो, ददई ललकी रे, चल, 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 तूर के लेके आई। हमारे बहुत दिन से मूली खाए के मन कहत रहा। जीजी हो, ऐसी बढ़िया मौका नहीं पाइबू, लेकर आइए कहूँ गे बा। चल ललका, चल, चल। अरे ललकी, ते तो सही कहत रहे दादा, देख ना, एक भतार काटी खेत में इतना कुल मूली बोए बा भतार काटी। हाँ हमारे जीजी, हम सही है कहत हन, तू ही हमार बतिया नहीं मानतू जीजी हो। अरे जीजी, हम जैसे आ रहे, हमरे बेहोशी छाई लिए रे, बेहोशी ये देख के मूलीवा। अरे ललकी, तो नहीं जानते हैं, ई दखनैया भतार काटी खेत में बहुत मूली होत है, ई वाले खेतवा में। ए जीजी, उखाड़ा हो, नहीं तो कहूँ भतार काटी दखनैया आ जाई तो जीजी। हाँ ललकी, चल उखाड़ा जाए बहिनी। हाँ ललका हो, हमें मूली पराठा इतना नीक लागत है, इतना नीक लागत है कि मना कहत है ना, मिल जाए तो ना भगवान जाने इतना खाब, इतना खाब, इतना खाब कि पेट फाटे नहीं डराब। जीजी, मूलिया सगा भत्ता सत्ता कितना नीक लागत है ना जीजी। हमारी जीजी, मूली पराठा इतना नीक लागत है जीजी कि मिल जाए ना तो खूब खावे जीजी हो। हाँ तो ललका हो, तू ला हुमक के झउआ भर एकदम, हाँ। मूली के अचार खाऊ, मूली के पराठा खाऊ, मूली चटनी खाऊ, मूली साग भात खाऊ। मूली के साग खाबू ललका बहिनी हो, खा ले हुमक के तब तो खाबू बहिनी मूली के साग। हाँ हमारी जीजी, उखाड़ब काहे नहीं उखाड़ब, खूब उखाड़ब, हुमक हुमक के एक दखनैया के भतार काटे खेतवा नाश कइ के जाब। हाँ भतार काट दखनाही है, हमरे सतवे सतवे रहत है, लेकिन आपको जहर दिया थी मैं भतार काटो। हमार हुई तो ऐसे न प्यार प्यार बतवइया बोलवइया कि दई दे, दई दे। और अपने दैया तो मुँह फेरती भतार काटो। ललकी रे, जानते ना, ऐसे समय इनके खेत में ना जानवरवे नरवे नहीं घुसते ना। और हमन के रही ना, तो लीलगइया भतार काटे, लीलगइया खाए नाश कइ दिए भतार काटो। यहाँ इतना कुल मूली बाबा, एको ठो नहीं छुए हैं भतार काटो। लीलगइया दुश्मन होती ना मन के। हमारे जीजी, हमरे घर के पिछवड़वा बाबा मूली और मटर। हमारे जीजी, तारवर लगावा बा, लेकिन भतार काटी पता नहीं कौन मेर कूदतिन, घुसबो नहीं करत तरवो। देखा तो जीजी, यहाँ कुछ नहीं लगावा बा, अच्छा बाप घर के पीछे भी बा, को देखबो नहीं करी जल्दी आई के। लेकिन उन्हें भतार काटी हमन के चीजिया नाश करत ही नहीं, खराब के मनियन के नहीं। अरे ललकी, लीलगइयो दुश्मन होती हमन के, निक के मनियन के दुश्मन होती लीलगइयो जानवरवे, और खराब के मनियन के साथ होती साथ। हमारे जीजी हो, अब होई गे बा मूलीवा, चला हो लइके, नहीं दखनैया भतार काटी आ जाए जीजी हो। हाँ ललका चला, ओकर भरोसा नहीं बा भतार काटी, कौन भरोसा? अरे, अरे, कौन है रे हमरे खेत में? कौन है भतार काटी है? अरे हमारी जीजी हो, दखनैया भतार काटी आ गए जीजी। भागा जीजी, भागा जीजी रे भतार काटी, मैं एक बार नोच रे जीजी हो। जीजी हो, भागा। अरे ये भतार काटी काहे भागत है रे? रुक जा, आवत है भतार काटे, भागत है भतार काटे, डर के मारे, आवत है, रुक जा। अरे, ए, कहाँ जात है रे तू? ना हमार खेतवा पूरा नाश किया, हमार मूली रख दे भतार काटे, ओक्को मूली ले जाओ ना। हाँ। भतार काटे ले आगे जैसे लागत इनका भतार बोए रहे ना, अरे चोरी करे इनके ससुर बोए रहे भतार काटो। जैसे लागत रहे इनके खेत रा चोरी कई के हमार पूरा खेतवा नाश कई दीन, हमार इतना मस्त के मूली, मोटी मोटी, सुंदर सुंदर, प्यारा प्यारा मूली रहा भतार काटे लियो। आवत है भतार काटे, आवत है, टेंशन ना ले, तारे लोग के पीछे आइब हम। हमार बलमू इतना मस्त बिया दिए रहे न बोए खाती, भतार काटो आई के नाश कई दी हमार मूलीवा। पूरा हमार खेतवा नाश कई दिए न नाई के। हमारे जे मूली खाए पर मुँह में बड़का बड़का लकिया पर। भतार काटे लोग जैसे लागत हम इनके लोग के पीछा नहीं कर पाए। भतार काटे लोग आवत है, टेंशन नहीं ला, हमारे मूली चुराई के चैन से राबू भतार काटो। ससुर और तोहरे बूढ़ा सब लोग से शिकायत करब, भतार काटो लोग, आज तुहैं मरवाइब वहीं। पुलिस बुलाई, पुलिस।